देखो डंडा पीछे करा। तोसे नीक हमार बड़की, बड़की तनी हराओ। हम नीक ना यही। हाँ? हम अगर ना बोले लागन तो हम बुरी बन जाबे। हाँ, बोलत ना है जब तक, तब तक नगदे नहीं, जे ना बोलते ना वही अब हमरे लगा का कही। सामने ना जवन के दिन चलत ये ना, केहू के दुआरे जाए लाए नाई ने, हाथ गोड़ काम नाई करत, तब चली जाई थिया भैया। का बताई, ई गजबई के पेड़ है, ई हमार बेटवा दहिजरा के नाती ने बौराई गवा बा। और जब से मेहर आई बे ना, और बौराई गवा बा। ई गजबई है, हाँ, गजबई है। माई लोग चोच लाल कई के घरे में बैठी रही, बतावा। भतारन के ना समझइहैं, गांजा दारू जिन पिया करा। और अभी जे हमरे दुआरे देखे, कहे ना, इनकर बेटउआ नशेड़ी गजेड़ी बा, ई पतोहिया के मन के करब आज। आज पतोहिया से पूछब, करे, तोहन आई के बेटवा के हमरा सुधारे चाहे, तोहन बिगाड़ दे। माई लोग इनके बताई, जब तक बियाह नाई किहे रहे, हमरे दुआरे एक्कौ गाजा के पेड़ नाई रहा। बतावा, दुलहिन बलहिन आवत हिन, उनका सब भतार हन समझाई के रखे के चाहे, लेकिन एनहन समझौती नाई भतारन के। अब्बे चलत हई हम मिली थी आज। अरे राम रे, आहा देखा, हमार माई आई कि आई पसरी हई, हम एनकर माई हई के हमार माई हई, रह जा। करे हे पतोहिया, पतोहिया, का रे? का है अम्मा? तोका जगह ही नाई बस सोवै के? आय? आय रहे, यहीं बैठी रहे, अब हवा लगा बढ़िया, सोई गए। एक ओरी हो, हमहू बैठी। करे पतोहिया? का है? नकिया कटवाई देबे का तई रे? का नकिया कटवाई देब, का कह ई दिए? बताओ, तई काहे काहे की ये पसरी है? अरे तो आए हवा लेत रहे हैं। हवा लेत रहे, घरे में नाई हवा लागत रहा। लाइट कट गई बिया। और केहू बताओ, घरे जाई दुआरे ऐसे पसरत हईन, तू टांग फैलाई का यहाँ बाहरे सोवे? का तो करत हूँ, धीरे से नाई बोल पावत हूँ, का ये बतिया? आज हमार पारा गरम बा पतोहिया रे। का भवा? चुप रहो, अपने जबानी में लगाम रख, जाने? अब करे पतोहिया, का? ई बताओ, तोर भतार हमार बेटवा गांजा पियत का रे? ए देखा, आज तो बोल दू, आजू के बाद बोलू जिन हमार भतार गांजा पियत है। के के बोले जाब? जा छोटको को बोला, जौन कोने कोने ले चीलम में भर भर मार सुट्टा मारत रहत हैं। जे पियो हमारा जमाना रहा, इतना बड़ा से इतना बड़ा बेटवा कइ दे कमात या हमरे दुआरे एक्कौ गाजा के पेड़ रहा नाई। हाँ, तो इतना जौन बड़ा करू है ना, वो लिए बोल कितना बड़ा करे न है। हम सब नाई लेके आई, जौन कचर कचर करे तोर हो। मनसेधू नाई पियत का? हाँ, बेटवा नाई है क्या? हवई हमार बेटवा, हाँ, तो हम कंट्रोल जाना करा। चाहत हई। कंट्रोल करा। बड़का पियत है, छोटका पियत है? कहि दे ना, हमार वाला नाई पियत, बल्कि बड़का छोटका पियत तू जाना। अच्छा। उ गाजा पियत है। ये दहिजरू के नाती दुआरे हमरे गाजा जमाई दिए हैं, बताओ। आज देखू का, इतने दिन तोहरा अखिया कहाँ रही? फरियाद ना रहा। खूब फरियाद है, हमार से काम ना रचको छूटा रहा तो उ फरियाई जात है। ए पतोहिया, ज्यादा लड़ जिन, जब से अखिया खोलाए ना, तब से देखानी गाजा है। और अब ई पेड़ हम काट के फेंक देब। झूठे तोहर आँख खुल गवा। ई ऐसन करते। का? छोटकी के बोलाव ताई। हम काहे बोला, जा बोलावा। अब तई हमार माई हो गया, हमें बतावे, जा बोलावा, हम जाई ओका बोलावा। ए छोटका, इहाँ आवा हो। आवा, गरमान हन बूढ़ा, तई संभाल लेन है। ई बोलाओ छोटकी के। आवा यार। आवा बउरा नहीं। पतोहिया रे। कहत ही है ना। एक तो बूढ़ अपने लड़कन के लत खराब करके तुम दूसरे ज्ञान देही कि हाँ, काहे खात हम पियत है। पतोहिया। का है? तोका कुछ कहत ही है रे? सुनत त है, बोला। कहत है गोड़वा दबाऊ बे रच के। आई है लड़ी ढकेल के, लई आवा। बहुत पिरियात रे पतोहिया। दबाओ। छोटकी रे। हे राम रे, नटैया। ए छोटकी, कहाँ मर गई रे? का भा अम्मा? अम्मा मर गई रे। गोड़ दबाओ, दबाओ गोड़। बैठे नंसी नाई दबवाई पाऊ तू, हम पहुँच जो कबो गोड़ दबाओ, अरे, गोड़ दबाओ। ई रानी हमार बहुत काम करत है। बहुत काम करत खाना के बनाइस बिटिया? अच्छा, वो बनाइस है। बहुत तू सही। केवल झगड़ा लगावत हो बस, और कुछ नहीं कर तू। शांत रहो। शांत रहो। कुल छोड़ा। हाँ। ये का बोली ने कि अगर आदमी भांग का वो के बोला था? का हवे अम्मा? ये बताओ। हाँ। तो तोर बाप घरे ना आइ बा, बुढ़ऊ हमार जब से चला गन कमाई, तोनन भतार के मन बढ़ाई दिए है रे। काउ किहे है अम्मा हम सब? ऊ बहेलवा घरे बैठाए है, गाजा पियावत है ओका। हाँ, गाजा पियावत है। अब्बे कुछ कहबे त कहबू कि हमरे बेटवा कुछ कहू जिन, इतना बड़ा तहरे मन निकल जाए, हमसे बोलब छोड़ देबू। कहीं मेहरारू हो, मेहरारू नहीं रहा करब, मुड़े जिन चढ़ा मन से। तब तो कहीं के बेटवन के हमरे बस में करता कहीं सुन के। बुढ़िया बड़ी तलबदली। बेटवा के बस में कर, हम ना मना करब, लेकिन गाजा दारू ना पिए पावे उन्हन। हाँ। जानत है, अच्छी आदत नाई है। जाए काल उनके फलाने बस का कहत रहे। का पतोहिया? ई का, तू तो दुनिया ज्ञान देत हू, नशा पत्ती जिन करा करा। अरे पतोहिया, तोन्हन पागल ओगल है का रे? हमार उमर समय होइ गया, केतना दिन से खात हई, अब हमार छोड़, नए नए में तोन्हन है, बेटवा नए नए उमर में पलता, गाजा दारू छोड़ाए रहो तोन्हन फायदा रहे। ए अम्मा, गाजा दारू छोड़ाए फायदा रहे, इतनी नीन नीन रहन सब जने खात रहू, अपना खाए सिखाए दिहू है, और आज कथऊ छोड़ावे छोड़ देही का? अरे पतोहिया, हम ना सिखाए। ना। आज अरे बात तू ना खाबू। एके बिन हम जी न पाइब रे। मर जाबू चले। सुन पहिले, हमार बुढ़वा कमाता हम खाब। हाँ। और तैं उ गजेड़ी, हमार बेटवा ना जब से तैं आए ना तबे से बिगड़ा है। तबे से ना बिगड़ा बा, इतना बड़ा तबे से तार बेटवा बिगड़ा। तोहरे चाल चलन से तू खात रहू, कहू ले भाई तहूँ अच के खाई ले। जाए तो बुढ़ऊ बिगाड़े हैं ने। हाँ। बुढ़ऊ के कौन काम है? करे पतोहिया, तोनन हमसे जबान लड़ावत है रे। होलिया के दिना इन बियरो पिए रही। का मजाक कर दू? और का नहीं? के लिया दे रहा? बुढ़ऊ लिया दे, और के लिया दे? तबे तो हाथ ही रही। हाँ। काउ कहे पतोहिया, कहीं कुछ कहे का? कुछ कहे का तैं? कुछ नहीं कहे, का कहबे हम तो हैं। जवन कहा कर सामने से ऐसे डंडा से बोला कर, ऐसे मोहना में डाल दे तोरे जाने। देखो डंडा पीछे करा। तो से नहीं हमार बड़की बड़की तरी हराओ। हम नहीं ना यही। हम एकर ने बोले लागन तो हम बुरी बन जाबे। हाँ। बोलत ना आएंगे तब तक नगदे नहीं, जे ना बोलते ना, वही अबू हमरे लगा का कही। सामने ना खा भैया। नहीं खा। बोल दी ना, बाद में खाई लेबै। एक काम कर। इनकरे एका भी दुखाए ना, संडास से ना जाती। जब खाई तब ही ए पतोहिया। तबे मुँह से बदबू आवा। ए पतोहिया। ना मगन्ना था। ठीक। काउ कहे रे? कुछ नहीं, चला हटा यार। नहीं तो कुछ कहे है, बोल। अम्मा कुछ नहीं कहे, कहे जाई सलोनी खाऊ बनाया ही तो। हाँ, चलो, सुन, चलो। सुन, कहाँ जात है तोहन? जाते भूख लाग बा। सुन पहिले। सलोनी बनाओ। सलोनी बनाओ, सलोनी। सलोनी बनाओ ले, रुकी जाओ 5 मिनट। मेरे फलाने के माँ कहिया पिरात पहले दबाओ। हे दीदी, हम सलोनी बनाई, तू दबावा। ए, हे, हे, पतोहिया। हम आवत है, अम्मा आवत है। देख, ई हमार माई है, हमार बात दोहरावत या। दबाओ। करियाव दबाओ, पतोहिया बहुत पिरात या। पिरात अम्मा? हाँ। अरे अम्मा हो। हाँ, पतोहिया। हमहू अलुइये छोल के आवत ही ने। तू लेटी रहा। दबाओ अच्छा। पतोहिया। ई कैसन दुई के दुनो गइन कहाँ रे? ई जमाना देखा, ए अइया लोगिन आई हइन, हम गोड़ दबावे के करिया, जानी कहीं सलोनी बनवाई। ओए रह जा, जा, या तो ऐसे के ना हम ये डंडा हुड़क मुझे मारे ना, कहे का रहू, भाग जाबू हमार घर छोड़ के। अरे बतावा, छोटकी, छोटकी बड़की चली गई, जौने के अपने दिल से लगावत रहे, चपकाई ले। ये माई लोग हमार गोड़ करियाई ना दवाई, नहीं तो इतना बतास होइ गवा, बतावा, उठ बैठ नाई पावत हई, बुढ़ाई जमाना हमार बा भैया। जब देखा तब खात रही, हुरत रही, उल्टा बेरी हमका कहीं कह दे, उ कह दे। कभी आराम से लड़काई के बनाए, इनका बनाए खियाए। छोटका गायब होइ गई, कहाँ गऊ हो बाऊ? कहो। का? कैसन तू चली आऊ? अरे बहनी, आओ अपने हटा। केवल बूढ़ा के लगे बैठे तो चरका चरका रे। का भवा बहनी, बड़की पतोह तू हऊ, अम्मा तार तोहर मानत हिन, जवान हो तोहार तोरे गदेलन चोराई पछाई कुल दे देन, तू अम्मा कच के गोड़ हाथ ना दबाई अरे जाने तू, बुढ़िया दिमाग खराब करत है यार, कच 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 करत। हाँ। अब बतावा, लड़किया तोहार बात ना सुनते ना, हमारे सबके बात सुनी? आदत तो तोहई बिगाड़ के धरे हो। चला भाई, तोहार सही बा, भाई, हमारे दिमाग सही बना। कुछ नहीं सही बा, सब वही सही है। केहू दूध के धुला नाहीं है। अंदर पीते में खाते में नाहीं है इतना। हाँ, सुना पहले, केहू खाते में पीते ना, बूढ़ा जब पैकेट में से निकाल निकाल गुटखा खाई। जंतु ना, ई कुल बूढ़ा ही बुरी गांठ है। बूढ़ा जब खियाए होई तब लड़का उनकर खाई लागे ना। डांटत हिन, कोनो का, केहू कुछ कह देता ही हमका सब कही तो ना, बेटा मन कहता ना, अब भाई कहा लगा तो उनकर मोहा ही निकल जाता है। अच्छा, कोई छोड़ा जा, सलोनी, आओ सलोनी बनवे। आवा, आई सलोनी बनवे तो है। आए हम लोग बकाई कराम कर, हम काम बनाई खेले चाप लेही। मतलब तू सलोनी बनवे नहीं आऊ ना? नहीं यार, आए मोर पीरा का चलते आज के सो आराम करबे, सलोनी बनावे। जब तोहाई कहाँ बनवे के कह दो, मार मोर पीरा है, हम बनाना ना पाओ। हालत खराब बा, देखत हऊ, इतना घामे में आए हैं भाई खेते में से, फिर चली तो सलोनी बना खिया। नटाई फाई लगे, खेते का सुनाई लागे, "पतोहिया रे, पतोहिया रे", उनका तो दिमाग खराब एकदम कइ देथिन। ए पतोहिया! कहाँ गए तू रे? माँ के तबियत बहुत खराब, बोला जा। पतोहिया! अम्मा! अरे पतोहिया! चुप रह, चुप रह। जा, जा, जा। या, आए, इन्हन आइन सलोनी बनवे बिना कहाँ गइन? ए पतोहिया, पतोहिया, घरउ मा नाई बा, केवड़ियउ खुल्लई बा। पतोहिया, आह देखा हमरे अम्मा लोगिन के, बा, कुंभकर्ण भई हईन। पतोहिया, यह देखा हमरे माई लोगिन के, हमार अम्मा भई हईन, मना कहत ही ना। करी हे, करी हे। अरे माई रे, हे दीदी, केतना मारत हो? तू केतना हमें मारत हो? उठा यार। मारत हो, हमका समझू नाई। तू केतना हमें मारू है? हम मारे, तू मारू। गजब, तू मारू है, हम मारे है, हम मारे रे। अरे हम तो मोहना में डाल डाल मार नहीं आई। करे, तै हमार माई है। अब नाई लाज शरम लागत, खटिया चढ़ चढ़ बैठी हऊ तू सभी। हम न उतरबै। घरे हे, सलोनिया नहीं गई रहे, तै बने देबै हमाई। सलोनिया कहाँ बा? आलू चुक गई ना। भाई, आलू छिलै आई रहे ना रे। हेर देखा, झोटिया झोटिया माथन दीदी, आलू घरे के बा है, न तेल बा, न नून बा, हमें खाए के चाहे, हमें खाए के चाहे, हमें लियाई दे तू। बिना खाए इतना चोकरा हमें लियाई दे। का कहे रे? हला। तोरे माई जैसे शैतान है क्या हम रे? होबू शैतान। तै फुअरी, तोर माई फुअरी, ले झोटाऊ। शैतान हो, शैतान हो, तबन मारत हो, खाए बिदु, बनवाई बिदु। घबराऊ जिन। नाई कहो मारे। घबराऊ जिन, तोहई ना नैहरे पहुँचवाई देना, कहे का रहू छुपकुला। दम हो पहुँचवाई दे। अपने बुढ़वा के फोन कर ना बताए ना, कहे का रहू। तोहार तो यही आदत बा, रच के कुछ होए, बारह बन्ही अगर खोले रही, उहो आग लगाए देही। का रे? चुप रहू। तोके इतना मानत रहे। अच्छी कुछ हो ना, बुढ़वा लगे पहुंच जाए। ई होता हो, ई होता हो, झूठ पूरा कुल परपंच रच रसू जवन। अरे, इहे तहीं भतरस दागई जानत है। घर नाश करत हईन। दागई नहीं, भतरस हमार तोहरे कुल कहा कर। ज्यादा बोलत हूँ, नैहरे, नैहरे चली जाए ना, चल, चली। तू भेज के दिखावा। तोहन हमार पतोह है, लड़ा, लड़ा। रुकी होते, आज अरे, अरे, बप्पा रे। मुआई ना करते, पता है? करे, तोहरा बुढ़ाई दे हमें मारा दिया है। अरे बप्पा रे बप्पा। दीदी लगा दो, लगे फोन, फोन में लगाई है उनका। का रे पतोहिया? जब महतारी बाप हमार मंगाई तब तो भेजबे न करबू, नहीं ना, जब तोहार चकरिए के करे? ये दिन हमार देखे के रहा। जैसे कर झाड़ू छोड़ के चला गया, हमें बतावा, दूनो पतोह मारिन, बाप रे बाप। तोहार का जाबे नैहरे, रहाई दे, हम ही चली जात हई अपने नैहरे। बुढ़ाई दाए तो न हम सुखवाई, महतरिया ससुरिया के मार मार पटाई दे। एक बेटवा नदिया गाड़ा पता न कहाँ घूमत, वो नहीं आई, वो नहीं आई, हम चले जाबे, अब ये रहबे नहीं करब। एनन हमार के कहा बुढ़ाई दाए गोड़ हाथ दबावे, सेवा टहल करे के। एनन दोनों में खमच खमच मारी ने।